नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया। और ठीक हो? हम बहुत ठीक हैं ना, आपका हम बहुत मोहान रहे। अरे, हम बहुत जोर मोहान रहे, आई मुलाकातिन न हुआ, आज देखेन, हम कहन अम्मा आज बैठी हैं, जाई है, जान लिया कि बहुत दिन होइगा देखेन नाही। तो कहाँ गए रहू तू? हमहू हेरते कहूँ गए ना आए रहनी, यही अथु गर्मियन में मारा निकरे के ना मन का, तब संझा भई तब कहीं चली किंचित टहर वाली। बहुत, बहुत मोहान रहन। अब कहाँ रहत ही हो? हाँ? अम्मा? हाँ? कहाँ रहत ही हो? अरे, हम रही एक दाई आए रहे हो जब गना वना हुअत रहा, केहू के बियाह हुआ रहा, नाचत गावत रहो, गना वना तोहार बहुत बढ़िया लागत रहा। हाँ। हाँ, वैसे सुनाई दे तू अम्मा। सुनाई दे। हाँ, सुनाई दिया, सुनाई दिया। अरे पियवा 12 मास परदेसवा मा, ओ कलकतवा मा, पियवा 12 मास कलकत्ता, पिया 12 मास कलकतवा मा, टिकुली लिखि दिया जैसे कगदवा मा। बहुत बढ़िया गावत है। पिया 12 मास परदेसवा मा, सिंदूरा लिखि दिया जाई कगदवा मा। पियवा 12 मास परदेसवा मा, चूड़िया लिखि दिया जाई कगदवा मा। चूड़िया लिखि दिया जाई कगदवा मा, पिया 12 मास परदेसवा। अम्मा, एक ठे कहरवा सुनाई दे बढ़िया। कहरवा? हाँ, बहुत बढ़िया, ये जान लिया कि बहुत फेमस है वो। जेहिन हुआ तेहिन कहत कि ये जान लिया कि चाहे जकरे गाना बजाना हुआ, उनका बुलावत जरूर। हाँ, कही थे। हरि के लायो सीता नारी, तू अनारी बालमा, हो अनारी बालमा, हो अनारी बालमा। हरि के लायो सीता नारी, तू अनारी बालमा। कहो जनकपुर धनुहा तुरबै लैबै सीता नारी। कहो जनकपुर धनुहा तुरबै लैबै सीता नारी। अउ धनुहा तूरे रामचंद्र जी, तू तो गइले हारी, तोहरे मुखवा लागी कारी, तू अनारी बालमा। बहुत बढ़िया, बहुत तोहरे मुखवा लागी कारी, तू अनारी बालमा। हरि के लायो सीता नारी, तू अनारी बालमा। और एक ठे सुना दिया। पचरा चरा ना जानते हो ना? पचरा जानत हो? एक ठे और सुना दिया। बाद में पचरा सुना। अच्छा, और का? हाँ, सुनाई दिया और कौन? एक ठे और सुनाई दिया बस। ज्यादा अब ना करब, ना दिए जान लिया कि, एक ठे और वैसे सुनाई दिया। बढ़िया लागत गौनैया तोहरे मुँह से। बहुत बढ़िया लागत, बुढ़ाए गएन हम। अरे बुढ़ाए गए, बुढ़ाए के ना, अवजिया चाहे बूढ़ हुआ चाहे जवान, अवजिया तो अच्छी लागत बा। हमरा सब ना गाय पाई तोहरी ना। एक ठे सुनाई दिया। एक ठे सुनाई दी? हाँ, हाँ, एक ठे। अब का बताई, आप जवान हैं, हम बुढ़ी हैं। सुना दिया, बढ़िया। अच्छा, सुना रही हूँ। एक्टिंगो कइ दू बढ़िया। चला, सुनावा, सोचा राम। पिया, पिया न लगे मोरा जिया, आजा चोरी चोरी, बइहा गोरी गोरी। पिया, पिया न लगे मेरा जिया, आजा चोरी चोरी, बइहा गोरी गोरी। फिल्मी गावत है अम्मा, तू तो हमरे सबसे तउबे ना करत कुछ। हम सिखा देबे बच्चा तू। हमें सिखाए देहो अम्मा। हाँ, हाँ, सिखाए देहो। हम अउबे ये जान लिया कि दूसरे तीसरे दिन अउबे तोहरे लगे, हमें सिखाए देहो। हम सिखाओ। एक ठे और सुना दिया। और सुना दी? हाँ, हाँ, बस एक ठे सुना दिया, कात कड़ी का। भजन की ओर? हाँ? भजन। चुटकुल्ला सुना, चुटकुल्ला। जैसे बता देंगे, सब याद किए। अरे बा, वैसे देखे न, अब का पहले से बताइए, बा, अरे राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आइ गए। ओ राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आइ गए। अरे दुल्हे के सिर पे ओ मौरा सोहे, दुल्हे के सिर पे ए मौरा सोहे, मौरी में लाल लगावे राम दुल्हा बन के आइ गए। ओ राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आइ गए। दुल्हे के सिर पे दुल्हे के माथो पे चंदन सोहे, दुल्हे के माथो पे चंदन सोहे। अरे रोड़ी में लाल लगाए राम, दुल्हा बन के आए। बहुत बढ़िया गावत हो माई। अरे राजा जनक जी के द्वारे राम, दुल्हा बन के आए। दुल्हे के कानों में बाला सोहे, दुल्हे के कानों में बाला सोहे। अरे कुंडल में लाल लगाए राम। अरे दिमागवा उकर जात है। दुल्हे के कानों में वो कुंडल सोहे, दुल्हे के कानों में वो कुंडल सोहे। अरे झुमकियो पे लाल लगाए राम, दुल्हा बन के आए।